मझिली है? देखा, यही घरहिन में घुसरी बा, लेकिन बोलती नाहीं ना, जैसे एकरे कनवा में ठूठी डाय उठी बा। ए, हायू कि उजहि गयू? का बा अम्मा, झूठे चिल्लाती रहत हू हरदम? हाँ तो का बा, बतावा, केथू ताई गोहरावती रहू कब्बे से? ई कहत हई, गोमुहा वोमुहा कटे कि ना कटे, कि वही में से कुल बरी जाए? हाँ तो गवा तो है बड़कऊ आज मशीनिया हेरे, मशीनिया हेरे पावे तब न कटे गोमुहा। मशीनिया? कौन मशीनिया? गोमुहा काटे वाली मशीनिया बूढ़ा, और कौन मशीनिया? कौन मशीन कहत है, हमरा समझ में ना आवत बा। कौन मशीन गोहूँ काटे? अरे अम्मा, मशीन चली बा गोहूँ काटे वाली, वही लागे काट दे, वही लागे दाई दे, अब भूसा गोहूँ लाके अपने घर में धइ लिए तुरंत। अच्छा, अब मशीनी लाए गोहूँ काटे, तोरे सबका हाथ गोड़ जरि गवा बा, तू सब जनी नाहीं काटि सकती हो? सारी जिंदगी हमरे सब हंसिया लाए गोहूँ काटन, और तू सब जनी मशीनी से कटउबू अब? तू सब जनी नाहीं काट सकतू हंसिया लाए गोहूँ? बूढ़ा, हमरे जीव का ना लागा, जानू कि नाहीं? का करी, कि तो घरही करी, कि तो चली बहरवा करी। तुहका देखाई थी और केहू देखात ना। हमइन चली बर्तनो मांजी, हमइन खानो बनाई, हमइन जाई गोहूँ काटी। हाँ, भंडारा चलत बा ना, दिनब तू भंडारा उल्टत हू, दिनब खानो बनावत हू। ना कभो बनावत खवावत रहन, हमरे सब ना कभो गोहूँ काटत रहन। झटपट सबेरे उठ के बनाई ली, धाग तू अब के निकल जात रहन, काटी आवत रहन 1 बीघा गोहूँ। ये तो नहीं चार फरी है बूढ़ा, तो जा काटी आवा। का हमका कहती है? हाँ, हाँ, हमहिन तो कटबै करबै, हम तो कटबै करबै, हमहिन खाबै करी थी, तो हमहिन कटबै करबै। जे बूढ़ा हमरे जीव का लागी है, जब कहत है बड़कऊ गा है मशीन हेरे, पाई जाई है तो कटे, तो हमरे जीव का आफत के है झूठे बूढ़ा। का बा, का भवा, का बा हुअत बा हियाँ? का हुअत बा का? गोहुआ वोहुआ कटे कि बरी जाए वही खेतवा में? ए माई, कटे काहे ना गोहुआ? वही ताई तो गवा रहन मशीन हेरे। अब मशीनिया मिले तब ना गोहुआ कटाई। कौन मशीन? अरे माई, अब मशीनी से गोहूँ कटत है, वही लागे काट दई है, वही लागे दाई दई है। खाली भूसा या गोहूँ ढोए ढोए लावे के रहे बस। आ जौन अरिया अरिया अरसिया बरसिया बोए है, ओका कुल फूंक दिया था, बर जात बा, कुल कड़िया कड़िया सब खतम कर दिया था, ओका नाहीं काट के लाई पावत है। ई गोजई बोए रहन कोने कोने, ओका काटी लावत गा होत्या, अरसी बोए रहन, ओका काट लावत गा होत्या। हेतनी अरसी छीट देबू, कहूँ हेतनी गोजई छीट देबू, कहूँ हेतनी मेथी छीट देबू, वही में कम सब मिलाए दिया तू, छीछा लेदर कइ दिया तू, झूठ है तू। भगवान हमरे भुई देहे हैं तो काहे ना छीटब, काहे ना बोउब? फिर बोई देहे है, होई के बाद तोरे सबका काटब भारू परा बाटे, काट नहीं सकत है कि काट के लाइके धई दिया घरे। काट लाउब माई, काट लाउब जवन तै बोए है, कुल काहे तै झूठे परेशान है? नहीं परेशान ना होई, सबके गेहूं कट जात बा, सबके सब कुछ काट काट लाके अपने घरे धई लिया है, आ हमार वही बरत बाटे, कुल छीछा लेदर हो जात बा, कड़िया कड़िया सब खतम कर दिया है, आ ऊपर से बोलबो न करी। का वा, का भवा, का हियाँ हुअत बाटे चिल्ली चिल्ला? आइ गई मोटका, आइ गई पड़ाव मार के। तू का घुमाइन से ना छुट्टी मिले, घरे घरे घर दुआरिया दिया से ना छुट्टी मिले। यही घरहिन में बने बने खा और दुदुआ और घरे घरे जा घूमा, और का करे बा तू का मोटका? का वाई बूढ़ा मारी अत्ती मचाई दे हो पहुँचते भरे में, हैं? मोटका गोहुआ उहाँ कटे कि ना कटे, कि बरि जाए, सुलुग जाए सब वही खेतवई में। हे, गवा त रहे मशीनिया हेरे। का भवा? पाया मशीनिया कि नाहीं पाया? गवा त रहे मशीनिया वही खाली नाहीं ना, 2 दिन के बाद खाली होए तब लइके अइहैं। हाँ, तो वह मशीनिया 2 दिन में आए, तब काहे इतना बवाल मचाए है बूढ़ा? हाँ, तबले चाहे आंधी आइ जाए, बौखा आइ जाए, तूफान आइ जाए, कुल बरि जाए गोहूँ वही खेते में, लेकिन काटे ना जाए, मशीनी का आसा बैठा रहे। वही मशीनी के आसा बैठा रहे कुल घरे, काटे ना जाए कि हंसिया लइके जाई काट ली, मेहनत कैली तिनची। तोहरे सबके जवन सहूर बा ना, एक एक दाना के ताई तरसी जाबा, भूखन मरी जाबा, भूखन यही घरा मा। हम कहित माई तैं काहे इतना बोलत है, फालतू परेशान है। काटे के बा हमरे सबका, ढोए के बा हमरे सबका, दावे के बा हमरे सबका, हमरे सब करबे करब ना, तू तो झूठे परेशान होती है। खत तो हई मारी आछा वाछा के यहाँ काटी लावत हा, दाई लावत हा, ढोई लावत हा, तबे ना हम चिंता करी। मोटकी वटकी काव करत ही नहीं घर में बैठ के दिना भर। घर दुआरिया तो दिया थिन गौवा भर में, काहे ना लेके जाते गोहूँ कटावा एनहन से? खाली चार चार थरिया जाना थी सब जनी यही घर में बैठ के। बतावा ले, ई दयू ककुआ पर दिया खा दादा, मशीन हियरी जात बे हमरे, मशीन न मिले तो गोहूँ वहीं बरी जाए, चाहे खेते में सरी जाए, हाथे से ना कटी है इनके सब, हाथ इनके सबके लूल लंगड़ होई गवा बा। बूढ़ा हमरे जीव का लाग रहा थिन हरदम, हमहिन देखाई थी इनका पूरे घर में, और केहू ना देखात है। तो चार चार थरिया अकेले खाई थी बूढ़ा, बाकी सब तो हवा पियत है, बयार खाए के रहत है, कहाँ खाना खात है इन सब। चले घूमे, पड़ाव मारे, आ मोटका चल के गोहूँ काटे। के घूमत बा मोटका, के पड़ाव मारत बा, हैं? के घूमत बा बूढ़ा, तुहे नाहीं जनात बा के घूमत बा? पठे तो है छोटका का, नैहरे जाके बैठी है, उनका नाहीं चाहत है कि आवे गोहूँ वहूँ कटवावे, खाली हिसाबे बतावे में जाना थिन। का पठे दही है नैहरे, जा नैहरे बैठा, घूमा, टहरा, मजा करा। मोटका तो है यही इन्हें काटे के ताई, मोटका काट दई है, दाई दई है, ढोए ढाक लाग। अरे माई, इतना दिन से गए बा छोटकी नैहरे, का ओका ना बलवाए पावती है? ओकरे ना ध्यान बा कि हमरे घरे गोहूँ वहूँ कटवावे के बा, चली भाग चली अब घरे अपने। वह हुआँ दिल्ली बम्बई कमाए, वह हुआँ नैहरे में बैठ के कमाए, आ हमरे सबके गर्जी बा, हमरे सब काटी, दाई, बटावे ताई आइन गई हैं भाई। अरे हाँ, ओका तो हमें ध्यान ही नाहीं रहा, उ तो जाए के हुआँ बैठी बाटे, वहू तो आवे के रहा था गोहुआ कटावे। अरे वनके ऊपर ध्यान देबू बूढ़ा, मोटका है ना ध्यान दिए ताई, मोटका के ऊपर ध्यान दिया, बाकी और सब चाहे घूमे चाहे टहरे। महीना भर से नैहरे जाके बैठी बाटे, एक ठो लड़िका रहा, वहू के लइके चली गए कि वह कुछ यहाँ का गवाहन करावे। तो कहबू बूढ़ा, घुमावा खूब उनका, नैहर करावा, हियाँ मोटका बैठी नहीं है, गोहुआ काटी दाई दिया बाई करी है। काहे ना आई है, जब हिस्सा बा उनका त अइहैं काहे ना? बतावा, अपना हुआँ जाके परदेस बैठे हैं, कमाए कमाए पैसा भेजत हैं, अपन नैहर में बैठ के मजा करती हैं। हाँ, बस खाली हिस्सवे बटावे जानत हिन, हमें यहू चाही, हमें वहू चाही, हमें एतना चाही, हमें ओतना चाही, बाकी करे के ना कहा। यही मनई त जीव का लाग जात हिन बूढ़ा। चला घरहू करा, बर्तन मांजा, खाना बनावा, सबका खवावा, तब के चला गोहूँ काटा। उनका नाई बलाए पावती है कि आवे गोहूँ वहूँ कटावे। एक काम करा भैया, फोन लगावा तो, लगावा फोन करे नैहर बताई अब हम। 99 72 77 72 72 12 78। ने ले माई बोल, घंटी जाती बा। हेलो। हाँ अम्मा, गोड़ धरी। गोड़ मूड़ बाद में धरियो। ई बतावा, अउबू कि ना अउबू? गोहूँ वहूँ कटे कि ना कटे? कि वही नैहरवा में बैठी रहबू, वही नैहरवा में हिस्सा लेबू? का करी अम्मा, हमार तबियत नाहीं ठीक बाटे। तबियत ठीक है नाहीं ना त कैसे का हम करी? कैसे आई गोहूँ काटे? का भा बा तोहार तबियत नाहीं ठीक होत बा 2 महीना से? कौन बीमारी धइले है बाटे? हाँ, इतनी तगड़ी इनके बीमारी धइले है बा, कौनो दवाई काम नाहीं करत बाटे। अरे सब बहाना हुए, बहाना। हाँ, सोचत ही है कि बीमारी के बहाना कई के परी रही नैहरे में मजे से। जब गोहूँ काटी उठे, दाई उठे, घरे लाए के धई उठे, तब वही लागे मजे से आउब। करे कौन बीमारी तोरे धरे बाटे, नाहीं ठीक बा 2 महीना से? हाँ? अरे अम्मा, बुखार, जुकाम, सर्दी, पेटे में पीरा, देही में पीरा, हाथे गोड़े में पीरा रहत है, कौन बीमारी बताई? दवाइया तो खाती नहीं, लेकिन दवाइया ना असर करती बा। ना करे असर, असर ना करे दवाई। जब गोहुआ उहाँ कटी जाए ना, तो अपने आप असर कइ दे दवाइया। का करा? अरे जब हुआँ आराम ना होत बा, तो यहीं चली आवा, यहीं हम तोहार सुई दवाई कराउब। अरे अम्मा, दवाइया में थोड़ा कौनो कमी बा, दवाइया तो खाती नहीं है, लेकिन आराम ही नहीं होत बा। देहिया पीरा करत है, हथवा गोड़वा फाटा करत है, कैसे हम अउबे करी अम्मा? हम आउब, आउब ना। यहीं तू आवा, यहीं तू आवा, यहीं हम तोहार सुई दवाई कराउब। कैसे हम मान ली कि तू बीमारी है? ऐसे मानब वानब ना, तू यहीं आवा, आवा हम देखी तू केतना बीमारी है। यहीं चली आवा, यहीं हम तोहार सुई दवाई कराउब, हुआँ नाहीं रहे के बाटे, सीधे में आवा घरे। अरे अम्मा, का हियाँ नाहीं होत बे हमार सुई दवाई? हमार माई दादा वैसे बैठे हैं, सुई दवाई नाहीं करावत हैं। जब आराम नाहीं होत बा त काव करें? अब होत बे सुई दवाई, ठिकाई जावे तो ही लागे आउब। दिया अम्मा, सुई दवाई करावत तो हैं हमार माई दादा, का हमार माई दादा बैठे हैं हाथ गोड़ जोड़ के करावत हैं सुई दवाई जितना होइ सकत बा। जब आराम ही नाहीं होत बा त काव करें? जब ठिकाब अम्मा त हम आउब, हम आउब, आउब ना। आई के काव करबे करब? जब तबियत ठीक है नाहीं ना, कुछ कइ न पाउब, उहो कहत जाबा कि आई के बैठी हैं, कुछ करत धरती नाहीं है। यही ले भले अम्मा हम यहीं परी है, यहीं हमें भल बाटे। अरे कवन सुई दवाई करावत है तोहार माई दादा, जवन तुहे आराम नाहीं होत बा 2 महीना से? कवन बीमारी तोहरे धइले है बाटे, नाहीं छोड़े आवती बाटे? तू कुछ नाहीं हम जानित। एक काम करा, तू तैयार रहा, हम भेजत हई भैया का, तोहरे बुढ़ऊ का, और चली आवा फट्टा से घरे, यहीं हम तोहार बढ़िया चेकअप वकअप कराई दिया, दवाई कराऊ। बूढ़ा, तुहे हमरे बाती के ना विश्वास बा ना, त हमरे माई से बात कइ लिया, पूछ लिया उनसे, हमार तबियत खराब बा कि नाहीं खराब बाटे। ले माई, माई, हने ले, ले बोल। दिया अपने माई का त फोनवा बताई हमन के। हेलो, हाँ समधिन जी, राधे राधे। राधे राधे समधिन, राधे राधे। ई कहत है समधिन कि जब उनका हुआँ नाहीं आराम होत ब्या, हुआँ क दवाइया उनका नाहीं काम करत ब्या, कहूँ कहूँ दवाई सूट नाहीं करत, एक काम करा ना, तू पठाई दिया यहीं, यहीं हम अपन उनका सुई दवाई कराउब, आ अपन यहीं ठिकइहैं, यहीं अपन जौन करे के रहे तौन करिहैं। अरे समधिन, कैसे हम पठाई दी? इतना ओके तबियत खराब बाटे, जानती है, पाँच बोतल ग्लूकोज काल चढ़ा है, आ पाँच बोतल आज चढ़े। अरे हमारी मैया, केतना पानी कमी होई ग बा उनके, 5 लीटर काल चढ़ा, 5 लीटर आज चढ़े। ही बलाई लिया अम्मा, एक आध ड्रम ग्लूकोज चढ़वाई दिया इकट्ठे, मिल जाए छुट्टी, सारी पानी कमी होई जाए दूर। हैं, बतावा ले, बहाना मारे के एक ठो सीमा होत है। कहीं ते इतना सुई दवाई करावत है तू सब जने, त काहे ना आराम होत बा ओका? का बताई समधिन, पता नाई कौन बेमरिया धइले है बा हमरे बिटियावा के कि ठिकातिन नाई ना। का हमरे सब सुई दवाई करावन चूकत हई? सुई दवाई करावन ना चूकत हई, जानियो। कहे विश्वास न परे समधिन, दिन भर में पाँच सुई लागत है ओकरे, संझा, सबेरे, दुपहरे, रात में एक ठू, एक ठू दिन निकरे के पहिले। अच्छा, तब्बो ना आराम हुअत बाय? नहीं समधिन, आरामै ना हुअत बाटे, का जानी कवन बेमरिया धइले है बाय। त समधिन, जब वह हुआँ नाय ठिकाती हैं, हुआँ के सुई दवाई नाय उनके असर करत बा, त एक काम करा, हम भैया के पठावत हई, आ इनके बाबू जात हैं, और तू पठाई दिया, विदा कइ दिया, यहीं आवे, यहीं हम आपन सुई दवाई कराउब देखाई के। अरे समधिन, वकई चले के हिम्मत हइये नाई ना, खड़ी होई जात, डक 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 कांपे लागत है, चक्कर आवत है, घुमरी आवत है, गिर गिर परत है भुइयां में, त कैसे हम पठाई दी? हम पठाउब पठाउब ना समधिन, यहीं सुई दवाई कराउब, आराम होई जाए महीना 2 महीना के बाद, तब वही लागे जइहैं। अरे मोरी मैया, का करे महीना 2 महीना के बाद अइहैं? काट बीन के धइ उठे त इहें बैठ के खाए। जीजी, जतना दिन कटियावा दवाइयाँ बा ना, उतना दिन की ताई बेमरिये धरे बाटे इनके। समधिन, परेशान जिन हुआ, सुई दवाई करावत हई, ठीक होइ जइहैं, आराम होइ जाए, तब हम खुदे पठाई दियबै। अब तबियत इनका ठीक ही नाई ना, कैसे हम कह दी कि आवे आने, हम पठाई दियबै। देखा समधिन, जब तक शादी बियाह नाई भरा तब तक तोहार जिम्मेदारी रही। अब शादी बियाह होई गे बाटे, हमार जिम्मेदारी हुए। हमरे घरे पठावा, हम अपने हिसाब से उनका सुई दवाई कराउब। यहीं ठिकइहैं, अपने ही जौन करे धरे के रहे करिहैं धरिहैं। हमरे तो विश्वास नाई ना, कवन सुई दवाई तू सब जनी करावत हव, कवन बेमारी उनके पकड़ लेहे बा, नाई छोड़े आवती बाटे। यहीं पठावा, यहीं हम देखब कवन बेमारी उनके धरे बाटे, आ यहीं हम सुई दवाई कराउबे, जानी कि नाई। समधिन, पठाई वठाई जिन, झूठे हियाँ अइहैं, पेट्रोल खतम करिहैं, पैसा फूक के अइहैं, आखिर में कौनो फायदा होए ना। कह दिया आवे मावे ना, हमार बिटिया ठिकाई जाए तो हम खुदे पठाई देबे। नहीं, नहीं समधिन, हम मानब वानब ना। हम पठावत हई, अब विदा करा। ये हमरे घरे आवा, ये हम देखब कौन बेमारी उनके धरे बाटे, आ हम यहीं इलाज कराउब। धरत हई फोन, उनका कह दिया तैयार हुए। काट फोन भैया, काट। का भवा, कब्बे से तू अनहन रमझल्ला लगाए हया? अरे बुढ़ऊ, जैसे एहन का कौनो फिकिर नाई ना, वैसे तू एकदम मगर मस्त होई गवाया है। दिन भर खाली यहाँ से बाहर घूमा, चौराहा चौराहा टहरा, खेती बाड़ी से तोहे मतलब बाय ना। देखत है सबका गेहूं कटी जात बा, सब ढुआई लियत बा, दाई लियत बाटे, अनाज पानी घर में लाग धई लियत बाटे, अइया एनहु फाके मस्त आया है। अरे बूढ़ा, खेतवा से तब आवत हई, जौन अरसिया वरसिया बोए रही, उहे कुल तो गई रहन काटे, काट के बान्हि के ढुए के धई के आवत हई। तरी के बची बाटे, अब संझा फिर जाबे काट लियबे। बचा बा, ओका वहीं परा रहे दिया, ओका काटे पीटे के रहे दिया बुढ़ऊ। जा तैयार हुआ, और जा छोटकी के नैहरे, जा ओका लिया के लइके आवा। जा भैया, दोनों जने साथे जा, और लिया के लइके आया, छोड़े ना हुआ। यह बीमारी धइले है बा, आवे हमहू तो देखी कौन बीमारी धरे बा, कौन तिजोरिया पकड़े बाटे, नाई छोड़े आवत बा। चला बुढ़ऊ, भाड़ा किराया ताई पैसा दे दी दोनों जने का, और जा लिया के लइके आवा आज उनका यही लागे। हाँ भैया, आदेश मिला बा हेडक्वार्टर से, चला लिया लावा जाए। का है माई, चल पैसा दे भाड़ा किराया ताई जाई। देखियो जीजी, केतना बहाना मारती हन के माई, हैं? एतना त ना बीमारी केहू पकड़ लिया, 4 महीना से बीमारी है, ठिकाते ना है। अरे दखिनाही, बीमारी उमारी कुछ ना धरे बाय, उ बहाना मारत बे, बहाना। और का जीजी, सोचे होइहैं बहाना मार के ऐसे नैहरे में परी रही, कह दी हम बीमारी है, जाबे न करी, अपन दुई जनी हईन कटबै दउबै करिहैं, अपने सबके हई मस के मारा ना आवत बे। और का, गोहूँ कटावे के मारा ना आवत बे बहिनी, गोहूँ कटावे के मारा बीमारी के बहाना मारे बाटे। अरे जीजी, गोहूँ काटे जइहें त मुँहा न करिया होइ जाए, उनका ब्यूटी न खराब होइ जाए। कहत है दखिनाही, वही के मारा ना आवत बा कि गोहूँ काटे जाब त करिया होइ जाबे। हमरे सब त मनई होई ना, हमरे सब थोड़ा करिया होबे। हमरे सबका त भगवान पाथर बनाई के पठाए हैं, चाहे घामे में जाए, चाहे सीती में जाए, हमरे सबके कौनो फर्क ही न पड़े। चिंता जिन करा जीजी, जबले अइहैं ना तबले अपने सब न चला जाए काटे। तब तक औते भर में बहुत बंटवारा करत हिन, हमार गोहुआ बांट दिया, हमार चौरा बांट दिया, हमार सरसैया बांट दिया, हमार चनवा बांट दिया। ए जीजी, जब कहिन बूढ़ा कि एक बोरा चना भावा रहा है, तब केस कहत रहिन कि 1 बीघा बोवा रहा है, 1 बीघा चना भावा। हाँ, ई ना जानत रहिन कि 1 बीघा चना पैदा करम केतनी मेहनत लाग है, केतना खर्चा लागी है। हाँ, उहे 500 पठाई दइहें महीना में, त कहिहें कि पूरा हम खर्चा दियत हई। हम तो खदियो भर का ना हुए बहिनी, सिंचाई का, पताई का, गोड़ाई का, जताई का, ओकर कुल का कौनो गिनती नहीं। अच्छा ना जीजी, अपने दोनों जनी मर मर करत हई, यही में खर्चो लगावत हई, हरजो करत हई, मेहनतियो करत हई, तब वो कौनो वैल्यू नाई ना। उनके मनसेधू परदेस कमात बा, तब उनके ज्यादा मान बाटे। जबले अबकी अइहें ना, तबले गोहूँ कटे ना। हाँ, सही कहत है, जब उनके मुराही बा, त अपने सबके जिद दबाए। चला, यही घर ही में अपने सब बने बने खावा जाए, सोवा जाए। जब अइहें, तब लगी गोहूँ कटे। नहीं, नाहीं अपने माई दूध पिए हैं, नहीं, नाहीं बड़ी होशियार हैं। हमरे सब अपने माई दूध पिए, हमरे सब होशियार है। हाँ। कोहो दादा, हमका लागत बा ना कि इनके कुल घरे झूठ बोलत हईन। अब पता नाहीं भइया, घरा चला तो पता चले, वैसे कैसे काव कही हम। यह ठीक कहत हा दादा, घरा चलते ही अब्बे पता ही चले काव सही बा काव झूठ। वैसे हमका तो लागत बा इनके माई झूठ बोलत है, इनहू झूठ बोलती हैं। फिर 3-4 महीने से दवाई हुअत बा, अबहीं ठिकाबे नाहीं किहिन। अब पता नाहीं भइया, झूठ बोलत बा कि फुरे बीमारी बाटे, घरे ले चला जाए तो पता चले। अब कहाँ केतना दूर है ये बाबू, का ना घरा देखात बा, अब जान लिया पहुँचिन गया। पियवा फैशनबाजी मा बिता दिहले उमरिया, बिता दिहले उमरिया, बिता दिहले उमरिया। पियवा फैशनबाजी मा बिता दिहले उमरिया। इंटर बीए पास कइले पौले ना नौकरिया। इंटर बीए पास कइले पौले ना नौकरिया। इंटर बीए पास कइके पौले ना नौकरिया। और जाइके ई स्टेशन पे ढुआवा थे गठरिया। जाइके ई स्टेशन पे ढुआवा थे गठरिया। ढुआवा थे गठरिया हो, ढुआवा थे गठरिया। पियवा फैशनबाजी मा बिता दिहले उमरिया। का देखा, पढ़ाई लिखाई छोड़ाए के लायक हियाँ नैहरे में बैठाए हैं, बैठाए के भजन गवावत हैं बेटवा से। कलुआ, ए कलुआ। अरे बाबा, अब बड़का दादा, पाँव लागी बाबा। खुश रहा जिया, नीके रहा। पाँव लागी बड़का दादा। खुश रहा हमार कल्लू बेटवा, खूब लंबी उमर जिया। आवा बाबा, बैठा खटियावा पर। बैठा बाबा, हम पानी वानी ले आई, इतनी दूर से आवत हा, पियासा होइगा होबा, भुखियो लागी होए। अरे नाही कलुआ, घर से खाए पी के तब निकरन है, इबा की भुखिया नाही लाग बे, पियसिया तो लागिन बे। अच्छा बैठा बाबा, हम पनिये ले आई जाई। का रे कलुआ, और केहू नाई ना का घरा मा? तहिन पानी वानी लावे जात। नाही बड़का दादा, केहू नाई ना। केहू नाई ना? अरे सब कहाँ गए तोरे नानी घर के मनई? तो कहाँ के है ये बड़का दादा? हमार नानी है ना, हमार मम्मी है। भैया तोहार मामा मामी कहाँ गवाया है? हमार मामा मामी, हमार मामा, हमार मामी, आ हमरे मामी के बहिनी आई रहीन। वही सब जनी गए हैं मेला देखाए। मेला देखाए? हाँ, रामनवमी के मेला देखाए गए हैं सब जनी। अच्छा कलुआ, तुहार माई और तुहार नानी कहाँ गए हैं? दवाई लावे गए हैं का अस्पतालवा से? दवाई? नाही नाना, दवाई वाई नाही लावे गई हमार मम्मी। दवाई लावे नाही गई, तब कहाँ गए हैं रे कलुआ? 4 बजे रतिया से उठ के गई हैं गोहूँ काटे खेतवा में। देखे दादा, कहत रहिन कि उ तो बहुत जोर बीमारी है, दवाई होत बिया, ग्लूकोज चढ़त बा, सुई लागत बिया। जब इतना बीमार होती दादा, तो 4 बजे रतिया में उठ के गोहूँ काटे जाती। हमें लागत बा भैया, बड़की दुल्हनिया सही कहती रही, नखड़ा किहे हैं नखड़ा। अच्छा हे कल्लू भैया, जा तनी बलाए लो अपने माई क तौ। अरे दादा, बलावे का जाए, देखा तहा 11-12 बजे वाली बाटे, अब तो घरे आवत होई कि जान का दोपहरिया पे गोहूँ कटी है। हाँ बड़का दादा, सही कहा तहा, 12 बजे हमार मम्मी अउबे करा थी। देखा, 12 बजे तक गोहूँ काटत ही हैं, और घाम ना लागत बा इनके, और घरे होतिन तो 9-10 बजे भाग लेतिन खेत छोड़ छोड़। अरे दादा, का करबा, यह दशा सब मेहररुअन के बाय। कुछ ना भैया, हियाँ छोड़े लायक ना है ना। इनके माई कह दिया था, हम लिया के लेके जाब और लिया के लेके चले के बा। और का दादा, हुआँ बता धान गोहूँ परा बा अपने, कटवइया केहू ना है ना, चल के अपन पहले कटावे। बतावा, इनके बेटवा पतोह घूमे मेला, ये माई बिटिया गोहूँ काटे। जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी। जियरा आनंद होई जाई हो, जहाँ उतरई भवानी। उतरई भवानी हो माई महारानी, सब कई जिया हरसाई हो, जहाँ उतरई भवानी। सब कई जिया हरसाई हो, जहाँ उतरई भवानी। बहिनी, ए बहिनी, 12 बजि गवा, आवा चली भाग चली अब घरे। अब संझा का आवा जाए, काटा जाए। अरे अम्मा, आधा पहटा काट लिहन, आधा पहटा बचा बाटे, यह तना और काट ली तब चला जाए। नाही बहिनी, घाम बहुत ज्यादा होई गवा बा, तबियत कहूँ खराब होई जाए तब बा। चुप रह तू माई, तबियत ना फबियत खराब होई जाए। ए नहीं तो देखत ही है काकी वाकी के काट लिहिन, बांध लिहिन, बिहान परसम दाई लई है, अपने अबही कटबई नाई किहिस। अरे बहिनी, कटक त कटी निगा हुआ त अपने, लेकिन ई छिन्नी गाड़ा तहार भाईवा जवन बाटे, अपने नानी के लेके हरदम उड़ा रहे, कहूँ बाजारी, कहूँ मेला, कहूँ दर्शने, हम तो वैसे एकदम कचाई गई है। कहेन जबले कटिया बिनिया बा, तिनची तेरद से काट लिया, काट दाई के अनाज लाए घर मा धई लिया, तब वही लागे घूमा। जब तू ही पहिलवा बढ़ाई दिहू माई, तब का बोलती हउ? अब मनबढ़ होई गया तो जइहे है ये। का बताई बहिनी, तू ही ना होती ना, तो हमार गेहूं कटी ना होत है। अरे तो माई कहा हम जाती नहीं है, चिंता जिन करत है। तुअर गेहूं कटाई के, दवाई के, भूसा गेहूं कुल घर मा धराई के, तब 15-20 दिन रहब घरे, तिनची जा फेशियल वेशियल कराउब, गोरहर हुअब, तब जाबे हुआँ। अरे बहिनी, तोहार बूढ़ा फोन किहे रहिन, बहुत बिगड़त रही, कहत रहिन कि हम पठावत हई, कह दिया तैयार हुए, हम लइके अउबे। कहा दे माई, वही वरिया कहा हम जाबे न करब। अरे है ना, बड़कऊ है, अकवा जने है, बुढ़ऊ है, बूढ़ा है, मोटका जिज्जी है, दखिनहा है, सब जनी कटती नाई। का हमहीं न रहब त गोमुहई न काटे? कहेन तो बहिनी कबहीं आया वाया ना, अबहीं तबीयत ठीक नाई ना हमरे बिटिया के। देखा मानत है कि नाई मानत। भले मिनहा कह दे माई, भले ना आवे। अच्छा बहिनी बस कर, अब रहै दिया। हैं, तोहार उठे के नाई मन कहत बा। इतना घाम लागत बाटे, चल भाग चल अब घरे, संझा का आयु तो काटियो। जा माई, तहूँ का जनी का आफत करे है। तिनची बाउर काट लिया जात तो चला जात। नाई बहिनी, घाम बहुत जोर होइगे बा, चला भाग चला। चल अब संझा का आयु तो काटियो। अच्छा चल माई, हमका लागत बा हमसे ज्यादा तहिन भुखाई गए है। अरे बहिनी, सबेरे उहे तिनची एक कुल्ला चाह पी के आए रही हूँ, तोहरे नाई भूख लागी बे। चला, चला खा पिया, आराम करा, तब वही लागे आवा जाए काटे संझा के एकदम। आराम, आराम फराम ना कराए अम्मा, चला खाना खाई ली, तुरंते पहुँची खेते मा, हाली हाली काट के का गिरावे के बाटे, का जनी का आराम करी है। अरे बिटिया, हमार हिम्मत ही नाई ना बहिनी, गोड़ वोड़ करिया वरिया हमार भंग होई गए। हाँ बहिनी, आधा एक घंटा आराम किहे बिना अब हम काटी ना पाउब। अच्छा चल ठीक बा माई, चल आधा घंटा आराम करियो और तुरंत ओकरे बाद भाग आवा जाए। ए, हमार अतकानिन बाटे, हमार त मन कहत रहा भाई थोड़ी कौर काटी। हाँ? अरे बहिनी, तोहार बुढ़ऊ और तोहार बड़कऊ आए हैं, हमरी जान बहिनी आने आए हैं तुहका। पैसा कहन माई, कही दे कि भाई हम जाब ना। अरे बहिनी, तोहरे बुढ़िया से कहन है, हमें लागत बुढ़िया मानी ना, जबरदस्ती पठाई दिहिस। अब का होए रे बहिनी, हम तो कहे रहन कि ग्लूकोज चढ़त बा तोरे, बीमारी है तय। अब भाई देख ले यहाँ से लइके जात, तो कहिया यह देखा, बहाना मारे रही, झूठ बोलती रही। इतना चिंता ना कर, लाव हंसिया दे ही खरई हम लुकावे आए आई, ओकरे बाद चल, कही दे है ना कि गई रहन दवाई लावा इनका। का हुआ दोनों जने बैठ के देखत है कि अपने सब गेहूं काट के आवत है। अरे हाँ रे बिटियावा, तै तो बहुत अच्छा दिमाग लगाई। हाँ चल चल चल, ज्यादा आव हंसिया। चल माई अब। चला बिटिया चला, चला, चला खटिया बिछाई दी दवाई खाए के वाला। आह, ओह, आह, अरे मोरी माई हो, अरे बापा रे, आह, अरे अम्मा हो, अरे मैया हो, आह। देखत है, केतनी नकलही मेहरारू बा है। हाँ दादा, सोचत यहाँ कि अपने सब जानी थी ना, गेहूं काटे गई रहीन। अरे का भवा समधिन, पतोहिया के हमरे आराम नाई भवा का पहिले? कहाँ आराम भवा समधी जी, अबहीं इहे अस्पताले से दवाई लइके लौटी है। तबले दवाइया खाए रहथिन, तबले भले भले रहथिन। आ जहाँ एक्को खुराक दवाई कम किही, तहाँ तुरंते पता नाई का इनके होई जात है। हाँ, तो चेहरवे देख के लागत बा बहुत कस के बीमारी बा छोटकी। हाँ भैया, सही कहत हा। इहे बीमारी, बीमारी हमार बहिनी एकदम झुराई गई, झुराई के लकड़ी होई गई, कोयला होई गई। का खाए पिए के नाई पावती हैं? खाए पिए में कौनो कमी नाई ना, लेकिन का बताई, इनके बीमारिये से ये परेशानी है। हाँ, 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 समधिन जी सही कहती है। चला बहिनी, चला, चला खटिया बिछाई हुए अंगना में, जावा लग जा। अबे हम पानी गरमाई के दवाई लेके आउब। अब कहो बूढ़ा, कलुआ त कहत रहा हमार नानी और हमार मम्मी गए हैं गेहूं काटे। अरे मोरी माई रे, का रे माई, लागत बा ई कलुटवा दहिजरा पुतवा सारी पलिया खोल देहे बा। हाँ बहिनी, एसे पूछे होइहैं त ई बताई दिहे होए कि हमार नानी और हमार मम्मी 4 बजे गेहूं काटे गई। अच्छा माई, त टेंशन ना ले, खाली चुपाई मारे रहो, अब्बे हम बताई थी इनके सबके। हिया बाबा, एका कलुआ कवन पता कि हमरे सब कहाँ गए है। हम गए रहन दवाई लाए बाबा, तबीयत ठीक ही नाई बाटे, खटिया पर से उठे के मन ही नाई कहत, अब हम गेहूं काटे जाबे। डॉक्टर कहे यहाँ घामे में ना जाए, घामे में जाए के हमार मिनाही बाटे। हम गेहूं वहूं नाई काटे गए रहन बाबा, छतरी लेके गए रहन, अम्मा से पूछा, छाता हमरे मूड़े पे टांगे टांगे आवत यहाँ। हाँ, डॉक्टर कहे यहाँ घामे में निकरी जिनी। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, केतना झूठ तू सब जनी बोलबू? अबहीं कलिहाँ कहत रहू 5 लीटर ग्लूकोज चढ़ा सबेरे और 5 लीटर चढ़ा संझा के। और पाँच-पाँच छह सुइया लागत बा सुनत है रोज के। हाँ, तो और का भैया, लागत तो हइये बा, का झूठ कहती रहन? अरे, कौन बीमारी इनके धइले है बा कि पाँच-पाँच सुई लागत बा तबो ना ठिकाती है? अब राम जाने समधी जी कौन बीमारी इनके धइले है बाटे। इतना इलाज तो करावत है ना, ठिकात बा त का करी? काम करा समधिन, जब हियाँ आराम नाहीं होत बा ना, तो इनका तैयार करा, हम लइके जात ही। वहीं अपने घरे सुई दवाई कराउब, वहीं रहिहैं, वहीं अपना काम धाम करिहैं। अरे समधी जी, तू ही गजब बाती कहा। बतावा भला, बिटिया हमार खटिया लागी बाटे, इतना जोरे का तबीयत खराब बा, इतनी परेशान बा बेचारी, और तू कहत हा पठाई दी, हम ना पठाउब वठाउब। हाँ, बिटिया हमार खूब अच्छे से ठीक होइ जाए, तब जाए। देखा है अम्मा, 10 बीघा खेते के गोहूँ काटे के बाटे, और मनई पाहे कम, और देखत हूँ मजूर वजूर हेरे मिलत नाहीं है, और मशीनियो ना हेरे मिलत बा कि मशीन से कटाई दवाई ली। अब एक जनी रहिहैं घरे, खाना पीना बनइहैं, बाकी सबका लइके जाब गोहूँ कटाउब। इनका विदा कइ दिया, मन कहे ये खाना बनइहैं और मन कहे चलिहैं गोहूँ कटइहैं। इनसे मन कहे पूछ लिया, घर का करिहैं, बहरे करिहैं, तब वही लगे पर तैयार करा, चलें। हम ना जाब अब बड़कऊ, इतना जोर हमार तबीयत खराब बाटे, वैसे हम एकदम परेशान हई। जा तू सब जने काटा। अरे दुलहिन, हियाँ इतना दिन से दवाई तोहार होत बा, ठिकात हइये ना है, तू चला, चला वहीं सुई दवाई कराउब। हे माई, हम जाबो अब ना, जैसे आए कह दे वैसे जाए। देखा समधी जी, बिटिया के हमरे तबीयत ठीक नाई ना, और हम विदा ना करब। एक बात एक हजार बात, अब दोबारा हमसे कहा ना कि विदा कइ दिया। आई गया दुआरे मुहारे हमरे, अच्छा किया चला आया, लेकिन जैसे आया है वैसे इज्जत से चला जा, हम विदा उदा ना करब। का हमार बिटिया ठेका लइ ले बा तोहर गोहूँ कटावे का? जा और जनी है तोहरे, उनके सबसे काहे ना कटौते? चला बेटवा, मशीन वशीन लगवा कटवाई लिया। अब ये सब अपने मन के होई गए हैं, अपने मन के करी। हम कलुआ के लइके जात हई, और ये रहा यहीं। हाँ, चला बड़का दादा। आई रे मोरी मैया, देखत है माई, कलुआ को लइके चला गए। जाए दे बहनी, जाए दे। अहाँ तो सब देखे भाले वाले, कौनो दिक्कत के बात ही नहीं ना। लइके गवा अहाँ तो खवबे करिहैं। से बहनी मस्त तगड़ा वाला नाटक किहे, तोरे बुढ़ा उढ़ा विश्वास होइगा कि बीमार है ये। ये तो माई नखड़ा करे में हम नंबर 1 है, तो मनिहैं कैसे ना? अरे ये दखिनही, अपने खेतवा करिया बगलिया जेतना गोहूँ रहे, सब कई कटि गए, खाली अपने खड़ा बा वही खेते में। चल कि तो अपने सब काटा जाए। हाँ जिज्जी, सबके कट तो गबई कीन, अपने न वही पछरा बा। इन जिज्जी दुइये जनी केतना कटबई करब, आज छोटका आइ जाती हैं, तो सब जने अपन मिलके चला जाए, दोनों एक पहटा में खेत स्वाहा। हाँ, सही कहत है, आज छोटकी आइ जाए और इतना जने हइये हइये अपने, सब जने मिलके काट लिया जाए। बड़ी देर होइगा बुढ़ऊ गए, तोहरे बड़कऊ बुढ़ऊ गए, वहीं लौटे ना आए। लिया ले जीजी, आइ गए बाबा। अरे का भा बाबा, कहाँ बा छोटकी, नाय देखात बिया? आइ नाय छोटकी का बाबा? अरे जीजी देखत नाय हो कलुआ खड़ा बाटे, वनहु आए होइहैं, वो पीछा कहूँ होइहैं। नाही दुलहिन, आए वाए नाय नाऊ। का कहा बुढ़ऊ, ना आए आए बाय? हाँ मलकिन, उनके माई पठाई ना आए। कहत यहाँ कि हमार बिटिया अबही ठिकान नाई ना, अबही आराम नाई ना का, अबही जब ठिकाई जाए तब वही लगे जाए। उसे कहे रहन बुढ़ऊ कि चाहे बीमार होइहैं, चाहे खटिया लाग होइहैं, उनका लिया के लइके आया, हम यही सुई दवाई कराउब, यही ठिकइहैं, वह हुआँ चाहे सलिया भई रहिहैं न ठिकइहैं। अरे का करी बूढ़ा, जब विदा ना किहन त का उठा के लइके चला आई, राई लाई वैसे। हम का बताई, एकदम से ई सब अपने मन के होई गवाए हैं। आज हम अपने बेटा के लगे फोन करी थी, फोन करके कह दिया कि ऐसे ऐसे दशा बाटे, और फोन करके कह दिया सीधे हम घरे चली आवे, ये सुई दवाई कराई। ए, कवन बीमारी वन के पकड़ ले है बाकी इतना सुई दवाई होती बा नाई ठिकाती हैं। बीमारी ना बीमारा पकड़े बा जीजी, बहाना हुए बहाना। हाँ, और का बहाना तो मरती न बाटे उ। अरे ए कल्लू भैया, तोर माई बीमारी है, तोर माई दवाई होती बाटे? नाही तो बड़की अम्मा, हमार मम्मी तो गोहूँ काटे जात हिन रोजे हमरे नानी खिया। हाँ नानी, हमार मम्मी 4 बजे उठ के चली जात हिन गोहूँ काटे, तब फिर मामी हमार 10 बजे चाय वाय लेके जात हिन, मामा मामी। देखी अम्मा, हम जानत रहे न का कलाकारी, हम जानत रहे न बहाना मारत बा, झूठ बोलत बा। सुनिया बुढ़ऊ का कलाकारी सुनिया, तू का पट्टी पढ़ाई पठाई दीस। ये अम्मा, चिंता जिन करा, कहा त हमहू दखिनही जाई लियाई लाई वनका। हाँ, बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहा कि इतना पानी। दुई जने गवा रहे, तार के चला आए, मुंह लटकाए लौट के, अब तू जा आनी लावा। ए अम्मा भाई, हमका तू जाना थू कहाँ? उनके जितना बहाना मारत ही है ना, सारा बहनवा उनके हम भुलवाई देबे। हाँ, तो फिर जा, जा लिया के लइके आवा, बहुत दमदारी है उ तो। चल फिर दखिनही चल। हाँ, चला जीजी, चला देखी केतना जोर उनके बीमारी पकड़े बाटे। बतावा भैया, जवन मियार कहाँ रहती रही, हम तो जानी फुराए बेराम बाटे। चला बुढ़ऊ, होई गे तोहार वाले, तुसे कुछ होई सपरात है? अपने सब देखिए कवन दिमाग लगावत बा मोटकी। माई रे, ए माई। हाँ बिटिया। आज माई चाहे 2 बज जाए और चाहे बज जाए 3, जबले पूरा खेत कटि न जाए तबले घरे चले के नाई न। अरे बहिनी, घमवा में ही मरबू, चला थोड़े थोड़े कटे कट जाए एक दिन। नाही माई, काकी का दोनों काकी गोहूँ कटि गा, बांध उठा दाई लीन, अब अपन ऐसे परा रहे। भैया भौजी के तो कुछ जनाई ना पड़ते, वनहु दोनों जने आए होते काटे, तब तक कटि गवा होते। कौनो बात नाई न बहिनी, आज ना कटा बिहान कटी होए। नाही माई, जाए के ना ना आज, घाम लागे चाहे सीध लागे, आज पूरा खेत जबले कटि न जाए तबले चले के नाई ना। ठीक बा बहिनी, काटा फिर। आहा, अरे मोरी मैया हो मैया। इनके तो बड़ी तगड़ी बीमारी धरे रही, तो कैसे गोहुआ काटतिया है। हाँ? दइउ का कोप देखा बहिनी, अपने बेटवा पतोहू के तो उड़ावती है, मेला घुमावती है, आ हमरे पतोहू से गोहूँ कटवावती है, जैसे इनका ठेका लइ लेहे बा। हमरे घरे कटाइन पिटाइन के नाई ना जैसे। अब बूढ़ा, कहत तो रही कि हमरे बिटिया के तिजोरिया पकड़ लेहे बा, बीमारी धइ लेहे बा। हाँ दादा, अब छोटका तो जवन मेर कहरत रही, जैसे लागत रहा, पता ना कितनी तगड़ी बीमारी पकड़ लेहे बा। का हो गोरका, अब ना तोहरे घाम लागत बा, अब ना तोहर ब्यूटी खराब होत बा? अरे जीजी, कहत यहाँ अम्मा आज चले के नाई ना, जबले कटि ना जाए तबले हिले के नाई हियाँ से। हाँ, अब्बे हुआँ होती ना, त 9 बजे खेत छोड़ के भाग लेती। लखत का वहा, कल्ले में हंसिया धरा, फट दे तैयार हुआ, चला हुआँ अपना गोहूँ काटे के बा। अगर झूठ ना बोले होतू, कहे होतू कि हमरे अम्मा गोहूँ कटावे के बा, तो दुई चार दिन की ताई रहाई दीत, कटाई लेतू तब आवतू। लेकिन तू इतना झूठ बोली हमसे, इतना धोखा दी हमका, इतना हमरे साथे फरेब करी, तब बिल्कुल हम तुमका हियाँ रुके न दियब। यही लागे अपन झोरा झंकड़ी उठावा, चला, चला। जा बहिनी, अब तो पोलिया खोली नहीं गए, अब जा अपने घरे। हाँ?